काम ना करा, खाली देखावा कि काम आइब हारे गाढ़े। काम ना करा, खाली देखावा कि काम आइब हारे गाढ़े। चार छह चमचा खड़ियाए रहा दुआरे, चार छह चमचा खड़ियाए रहा दुआरे। नमस्कार दोस्तों, मैं दीपक वर्मा। आज मातृभाषा दिवस है, 21 फरवरी है, तो हम आज आप लोगों के लिए एक अवधी कविता लेकर आए हैं अपनी मातृभाषा में। इसमें जो है, ये चुनावी व्यंग है कविता। इसमें एक मंगीलाल हैं, बहुत ही ईमानदार आदमी हैं, तो वो चुनाव लड़ने की जद्दोजहद में हैं। तो सुनिएगा उनका चुनावी सफर कैसा है कि चुनाव के तारीख जैसे लाग, चुनाव के तारीख जैसे लाग, टिकट ताई भय भागम भाग, टिकट ताई भय भागम भाग। मंगीलाल के मन मा आए ख्याल, हमहू चुनाव लड़ब यह साल। मंगीलाल सोचत हैं कि मंगीलाल के मन मा आए ख्याल, हमहू चुनाव लड़ब यह साल। पार्टी ऑफिस मा आपन अर्जी डार दिहिन। पार्टी ऑफिस मा, कौनो पार्टी में गए होइहें, कांग्रेस, बसपा, भाजपा, कि पार्टी ऑफिस मा आपन अर्जी डार दिहिन। नेताजी उनके नाव पे विचार किहिन, नेताजी उनके नाव पे विचार किहिन। फिर कहिन, मंगीलाल आवा, फिर कहिन, मंगीलाल आवा, आपन कार्यकुशलता बतावा। मंगीलाल आवा, आपन कार्यकुशलता बतावा। तो मंगीलाल कहत हैं कि हम ईमानदारी से आपन काम करीत है, सरकार के कर और टैक्स समय से भरीत है, सरकार के कर और टैक्स समय से भरीत है। मंगीलाल के जौन बाटे इतना बढ़िया विचार सुन के नेताजी सोचिन कि इन्हें लड़ाए देवा जाए, लेकिन इन्हें थोड़ी समझाए देवा जाए। तो एक ठी चेला जौन बाटे भेजिन कि जा इन्हें मंगीलाल का समझाए दा कि कैसे चुनाव लड़ी जात है। फिर नेताजी के चेला उन्हें समझाइस, फिर नेताजी के चेला उन्हें समझाइस, खद्दरधारी बने के पाठ पढ़ाइस। तो खद्दरधारी बने में देखा का होत बा कि खद्दरधारी बने के पाठ पढ़ाइस। नेताजी के चेला कहत बा कि काम ना करा मंगीलाल से, कि काम ना करा, खाली देखावा कि काम आइब हारे गाढ़े। काम ना करा, खाली देखावा कि काम आइब हारे गाढ़े। चार छह चमचा खड़ियाए रहा दुआरे, चार छह चमचा खड़ियाए रहा दुआरे। तो मंगीलाल गुस्साई गइन, कहिन, "ई काव करे के बा हमें?" तो फिर मंगीलाल कहत हइन, "अच्छा, अगर हम ईमानदारी से सबके काम कइ दी, तोहार बेईमानी तोहरे कपारे पे धइ दी।" तो नेताजी जौन मंगीलाल गुस्साई कहत हइन कि अगर हम ईमानदारी से सबके काम कइ दी, तोहार ईमानदारी तोहरे कपारे पे धइ दी। तो नेताजी के जौन चेला रहा, गुस्साई गए, "अरे ससुर, अरे ससुर, जब सबके काम करबा, अरे ससुर, जब सबके काम करबा," नेताजी के चेला गुस्साई कहत बा कि "अरे ससुर, जब सबके काम करबा, तो रुपया पैसा कहाँ से धरबा? अरे ससुर, जब सबके काम करबा, तो रुपया पैसा कहाँ से धरबा? कैसे घोड़ा गाड़ी भौकाल दिखाए, कैसे घोड़ा गाड़ी भौकाल दिखाए, और रुपया ऊपर तक कैसे जाए?" ऊपर के मतलब आप सब समझत है ना कि रुपया ऊपर तक कैसे जाए। इतना सब बात बतकही भय। फिर नेताजी के चेला जौन बाटे, वो मंगीलाल के काने में पूछिस, "अच्छा, ई बतावा, कौनो केस बा भाई पटीदारी में, कौनो डिग्री बा चाटुकारी में? अच्छा, ई बतावा, कौनो केस बा भाई पटीदारी में, कौनो डिग्री बा चाटुकारी में?" तो मंगीलाल जौन बा झिझक के कहत हैं कि "अरे नाही, हम ऐसे कुल से दूर रहित है, अरे नाही, हम ऐसे कुल से दूर रहित है। जा राजू, हम अपने मुरई पाते में चूर रहित है।" बहुत ईमानदार मनई रहिन मंगीलाल, कि "हम अपने मुरई पाते में चूर रहित है।" तो फिर मंगीलाल जौन बा, मंगीलाल का नेताजी के चेला डांट के कहत बा कि "जा मर्दे, तब तू कैसे कह पउबा? जा मर्दे, तब तू कैसे कह पउबा? और गरीबन के धन लूट के कैसे धइ पउबा? जब तोरे पास कौनो डिग्री ना है ना, कौनो जौन बा चालाकी ना है ना, कौनो बेईमानी कई ना है पउत्या, कि जा मर्दे, तब तू कैसे कह पउबा? और गरीबन के धन लूट के कैसे धइ पउबा? गरीबन के धन लूट के कैसे धइ पउबा?" बहुत बहुत धन्यवाद। अगर ई कविता आप सबका अच्छी लाग हुए तो ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए, और आवे वाले जौन बाटे, जौन दिन आपके मतदान हुए, वह दिन वोट जरूर करें, लेकिन बेहतर नेता का चुनाव करें जौन सही हुए। बहुत बहुत धन्यवाद।